निकल जाई तब। चला, सुना। ए दीदी, कहाँ जात हऊ? जात हई एथुआ, अपन पतोह देखे। सच्ची? हाँ। जा देखि आवा। तब है। बातचीत चला बा? बातचीत चला बा, हमें पसंद बा, फोटो वोटो मंगाए रहे मोबाइल में, देखे है। आज क्लियर करे जात है। आज जात है क्लियर करे। हाँ, अब उन्हें लिया जाई। चाचा का करे हो? हाँ। अच्छा, जा तब, जा, चली जा, हम आए कोनो काम से। हाँ। तो जा देख आवा। जात हुए देखा, बहुत अच्छी बा, बहुत सुंदर बा और बहुत काम धंधा करे भी बाटे। जा देख आवा तब। और पढ़ी लिखी बाटे, ऐसे थोड़ी ना बाटे, सोचती बढ़िया बाटे, कई लेई। अच्छा। और सिलाई उलाई कुछ सीखे बा। अच्छा, शाम के हम आए तब बताओ, तनी मिठाई उठाई खाए के मिली ना? मिठाई खियइबे करब तो है, आवे तो देख के हम। मिठाई लेके आओ। हाँ, मिठाई लेके आई, खाली ठीक बा, जा तब, बहुत एक नंबर की फोटो बाटे। और वैसे है जो सिलाई, कढ़ाई, बिनाई, कुछ चीज में एकदम फॉरवर्ड बा। चला जा तब देख आओ। हाँ, वैसे बहुत सुंदरो बा, बहुत कमो धंधा करत है अपने घरे। तब जा देख आओ, शाम के हम लौटब ना। चला बतियाया जिन। हाँ, जा, जा दे बा, कोनो विशेष तो ना मनबू आई है? नाही, कवन विशेष? चुप रहा, हम बिल्कुल ना मानी विशेष उशेष। चला, तो साझी काहे खर्चा करब, तो मिठाई उठाई खियाई। सच्ची? हाँ, और का? चला, ठीक बा, ठीक बा, जा तब देखिए। हाँ, तब को टेंशन मत ले, आई तब बताई तो। ठीक बा, हम चल जाई अपने घरे दुआरे। दरवाजा बंद कर ली, जाई देखी गए हैं लड़की देखे, साँझ तो होई गई, हमें खेतो जाए बाटे। जाई जैसे जियरा छटपटियात बा, जाई पूछ आई देखी कैसन लड़की बा, देखे उन्हीं तय तमाम भय कि ना। चली जाई। अरे मम्मी, भाभी बड़े नीक रही। हाँ, बहुत सुंदर है। हाँ। बहुत अच्छी है, बहुत गुणी है। हमें घर में लइया कुल चीजें देखावत हैं, देखा हम ये बनाए, इतना बड़ा बड़ा गोल पोछना, थाली पोस, पर्दा, तब का, इस कहीं तो तू बनावा करा। अरे ये सीख ले बना इसने। हाँ, ये सिखा दे, ये तो सिखा देबे कहीं, जब वो सीखे हैं तो तोहरा तो बताई देंगे। तो मेकअप कर दे, आईब्रो बनाए, बढ़िया से पार्लर वार्लर, कुल सिलाई उलाई, आदमी ब्लाउज व्लाउज सिए बहुत बढ़िया। छोटका जो रही ना, सबेरवा हम लोग जात रहे हैं, तब आए रहे ना, आवती ना, उन्हों पता आ जाता है ना। अरे, कितनी मस्त। ए, हम आई गए। ए, आई गयो। हाँ, हमार जे छटपटियात रहा। अरे भाई, छटपटियात रहा, इतनी पहले बताओ, पहले सुना, पहले हमार बात सुना, हमसे शुरू करा। पहले बताओ, पतोह तोहार कैसन बा? बहुत नीक बा। बहुत नीक, बहुत नीक। हैं? हद से ज्यादा नीक। सच्ची? अरे, इतनी सुंदर सिलाई, कढ़ाई, बुनाई, कुल में तेज, एकदम इतना पूरा पेटी भरे रही बोले में, डोले में, केहू घरे दुआरे आई जाओ, केहू उठावे में, बैठावे में। और का, खाना पीना एक से एक, चाहे जवन बनवाना, हम लोग जा रहे हैं। इतनी सुंदर खाना, इतना बढ़िया खाना बनाए रही, पनीर की सब्जी, पूरी, दाल, चावल, और का, सलाद। अपने तो कुल लड़की बनाए रही। हाँ, वो नहीं कुल बनाए रही। चला, तब तो अच्छी हो, टोला पड़ोस में ऐसन पतोह आवे तो अच्छा रहा, बहुत सुंदर है। वह सोचत है अब सोचत है, अब के लगन में अब की शादी उदी दिन उन धइले, अब के शादी कइ देबे। चला, अच्छी बात है। ठीक है ना? हाँ, बढ़िया, बढ़िया। हाँ, बहुत सुंदर, बहुत सुंदर। अब हम जब से देखे हई, तो इतना हमार जीव छटपटियात बा, इतना छटपटियात बा कि है मन करत बा कि कब हम लिया का आई घरे। लिया आई। चला। वो फोन करे है। ज्यादा दिन सोचे नहीं तो वो मना न लागे। बिना बियाहे भागी आए। नाही, बिना बियाहे को मन के ना हो, बिना बियाहे भागी आई। हाँ। नाही, चला, अच्छी रहा, संस्कारी रहा, अच्छी बात है। हमार बहन उनके लगे फोन करे, उनसे कहे लागे है। तब कहे, "चला, ठीक बाटे, अब 10 तारीख की आई थे।" अच्छा। तब बयाना बट्टा कुल देइहैं, लेइहैं, दौड़िहैं, धुपिहैं, आरड कारड छपवइहैं, बटिहैं सबके। अब कुल कमवे बाटे। सदिया पड़ गई लागे कुल। अरे तो वह दिन तारीख धरिया को नहीं जाइए, दिन तारीख धरे तो देख के आए हैं। अच्छा, अच्छा। और का? हम गए खाली देख के चली आए हैं। हमारा आवे के रच्चो मन ना करत रहे, इतना निकलो के। तब का? चलो, अच्छी बात है। अब और चला। बेटी, तू देखो बढ़िया से, ठीक है? बहुत निक है। हैं? चलो, अच्छी बात है। तब का हम झूठ बोलत है, बिट्टी से पूछत हऊ? अरे, हम क्या बिटिया बिटा रहे भाई, उनका दूसरा नहीं, ना, वो खत्म बोली था। कही तो कैसे करा, अब पढ़ाई में बहिनी चाहे जे जवन पूछे स्कूल बताए चली गए। हाँ? तब का पढ़ाई बहुत अच्छा और नहीं कितना पढ़ो, नहीं जे देखे आई कौन गुण पसरी है। ये तो अरे, हमार भौजी आवत है ने। ये तो मुँह गोबर उठई है। हम तो हमार भौजी से सीख ले। पढ़ लिख ना सकतीन, खाली बस का दिन भर मोबाइल ये टिप टाप करी है। ए में मोबाइल कहाँ धरे, मोबाइल ध्यान आई है। हमरा हाँ, फुलुआ जगह रजइया मोड़ ओढ़ चदरा तान के ओढ़ लइहैं, कतौ कोने जइहैं, उहे मोबाइल, मोबाइल, आग लागे मोबाइल, जैसे जीव के जरन होइ गए बाटे। होई गा बा, मोबाइल देख देख सब और आगे निकलत बा। आगे निकलत अब बाटे। ये बाटे तो का करिए, साझा में सुतियई है, सुत के और चदरा ओढ़ लिए, वही मोबाइल चालू कर इंस्टाग्राम चलत है। हाँ, इंस्टाग्राम चलत है। इंस्टाग्राम चलत है ज्यादा। और मत तो बड़ा ना बढ़िया बढ़िया बनाए लई है, अच्छी अच्छी रील बनावत ही। हमरे घर नाहीं बनावे। अरे, ना बनावत ही। इन्हें पीटब हम, बनाई का बनावत ही? नाही, काहे बनैबू? भौजी बनवत ही। नाही, ना बनौती तू। अरे, हमें दिखाई रही। ए, चुप रहा, झूठ मत बोला। बनवत इंस्टाग्राम पे आजकल सब बनवत है। हाँ, सब बनवत है, हम तू बड़ी तो हम बड़ी हो तो गुण सहूर सीख ला तो। अरे, अब ना हम 10 साल तनी पार्लर सीख ला, सिलाई सीख ला, तनी गोर हाथ सीख ला। अच्छा, तनी सही अपने बल पे बैठा करा। जब बैठा तो गोड़ में गोड़ धर के बैठा। 12-13 साल के चलिए, अरे, 2 साल के हो बहिन। 12-13 साल के हो, 2 साल के हो। चलो ठीक बाटे है, तब अच्छी बात बाटे। उतारा, चला हुआ काम करा फटाफट। अब काम वाम कट गया, जल्दी सोचत है ना, फटाफट कटिया उटिया काम कई के खत्म कर ले। हाँ। जहिया आवत खाली वो सदिये के तैयारी उयारी धूमधाम से करे के रहा। अरे, हमरा हो गेहूं कटत बाटे। हमरा कटत बा। देखा तो सड़िया उड़िया कुछ चिदराई जात बाटे। हमहू तो जैसे हो गया रह जाए, अभी ना आए हैं देख के। हाँ। तब अब चलो कि सड़िया बदल के तब दूसरा अब कटिया भर पुरानी साड़ी कपड़ा पहनू है, हाँ, कटिया भर कुछ नहीं पहनब, चलो पहन के जिन जाओ। ए मम्मी, चला, बड़ा काम बाटे। हाँ, चलो, मिठाइया ना आए खियाऊ? नहीं, मिठाइया जरा खिलाए दे तो छोटका। हम पेट भर मिठाई खाब जान लो। अरे, पेट भर बहिनी का, पेटवा में अथुआ अथुआ बा का कर पेट भर अरे, इतनी खुशी की बात बाटे, इतनी सर्वगुण संपन्न पतोह पावत हो। हाँ? हाँ, पावत है। तब? अबे तो वैसे पतोह टोला में नाहीं सुने रहे केहू काहे नहीं। आई ना है तो सुनबू का? उहे बात ना। और दहेज तो खातिर इतना देबे, इतना देबे, तो हम गजी जाए घर घर। हाँ। लेन देन में तो कहे ना कि पहली बात, तोहर कौनो चीज काहे जरूरते ना पड़ी। चलो, अच्छी जवन जमाना चलत हम कुल देबे। चलो, अच्छी बात है। हाँ। भगवान करे बहनी सबका अकेले नहीं। बियाह शादी काहे ना स्कॉर्पियो एक पतरी भात मिली खाए के। है, मिलबै करी। हो कि ना? और का? चाउमीन वाउमीन खा लू बढ़िया के। काहे ना खाओ? कहाँ तो जइबे करत हूँ, उतने दूरे घर के। इतने चल काम धंधा में देखा दीदी, सब बिजी रहा तो आजकल तो केहू लगे बैठा बा, मुँहे से कुछ निकरिए तो कोको कोको ही होए, अपने घरे दुआरे, अपने कामे धंधा में रहा। हाँ, चलो ठीक बाटे, चलिए, बहुत बड़ा काम हमें करे के बा। ठीक बाटे, ठीक। हाँ, चलिए। चलो। चलो, ठीक बाटे। ए बिट्टू। हाँ। अरे फटाफट करा तू, है, देखा जाऊ, बियाह पर हाली हाली करा, रानी मोरी, तनी कुछ तू कुछ सहूर सीखा करा, गोड़े जिन चढ़ा हमरे, सही से काम धंधा कर रहा। हाँ, भटमन मिलत बाटे। तोहर ना मिली, तोहरे अखिया ना भगवान दिए हैं। अब मिर्चा ले, ले लो। हाँ, मिर्चा ले जाए। खाली बस तू उल्टवासी कुल काम करत हो, तोहरे गुण सहूर न होई। अरे हाली हाली सुना, हम बताई, हमारा बैगन इतना तोड़े ही देखा, और जल्दी जल्दी कुल काम कैला, और अब दिन पर के बा। कहिए पड़ा? 25 अप्रैल के। फोन करके बात कर लेहन है तार पापा। अच्छा। हाँ, फिर 25 अप्रैल के दिन पड़ के बाटे, तो हम सोचत है कि तब तक अब कई दिन रही के बाटे, जल्दी जल्दी हाली हाली पूरा काम खत्म कर ले आई। और अब तो आई के मूड़े पिया है अब तो। हाँ। हाँ, चला तब अभी भटवा दिन भर तोड़बू। नहीं चलत है, बस तू लेके चला। हाँ, चला, हम चलते हैं। चला। चला, अब का करे थे? तनी वो करियवा वाला तोड़ ले तू ने। वो बतिया। चला। चली भैया। ए दुलहिन, दुलहिन। का है? अरे खाना वाना देबू के घुरकत हऊ? बूढ़ पुरानी हो गयो, अब तू चली का तू हमको आरो डाल दे, हम ना दे। अति सोवाए हम। अरे सबरवा से का करत हो भैया? इन्ने गर्मी बनाए है तो हम ना दे, जला खाइला, हम ना दे। तोहरा गर्मी लागत है कुल? नहीं, कहीं नोटन लगा दे, ना लगवाऊ है। लइका है जौन हमें मारेंगे। जा ले जा। काहे अपने बिटिया से कहते तू घोड़ी वैसे कुछ ना करती। कहाँ बाटी? हमारे बिटिया से चढ़ करके तो ही भय बाटी। झगड़ा करे बिना तो काहे बड़ी निक हो, इतना तोहार तारीफ तो मारू, मतलब नौवे बोल दू। हम ना देब जा, आए हो, तो हमार बियाह कैसे हो जब हम निक के ना बोली तो? हम ऐसे आवे करे, मम्मी मार कहीं तनी जे देखे हो क्या निक के बोलू तब तार बियाह होई। हाँ, निक बोलू। अब तो हम जाब ना। ऊपर से चिकनी तरह से खाऊ रही है। और का? और का? जा, और जा, खाना लिया? ना, नहीं। जा, जा, बाबू, आओ, बेटा, सब लड़ा दो, अब तो हम ना फुरियाई। अरे, तो वो फुरियाई, तो हाथ में बोला तू जो। मुँह फोड़ दे, अच्छा, जा, तीन जिंदा। हाँ, तो हम जानत रहे हैं। जितना तोहार बड़ाई करे, अब वो मनई सुनी तो मनई थूकी, अरे, आई पहले कितना बड़ाई, इतना बड़ाई, अब वो बेइज्जती करवावत हो, और कुछ ना बड़ा है। अरे, वो तो गोड़ पर ना खान धरे ना, बीन ना, वो ना बीना मुना। अरे, जौन। तू बिनबू ना? ना बीना बा। चलिए, तोहर काम करी। ओ, देखा, सो जा, हम तो भाग, यही बदे हम भी आए रहे हैं। जा बनाई खा, तू एक तरह रोटी बनाए है और सादी रोटी बाटे और सादी भात, और तू भाजी ला गरमाए दे, भात डाल दे चूल्हे पे, जा खा लेना। हमें घर कुछ भाई ना ऐसे बनावा तू खाना। के बनवाए, खा ले चला, तू। ठीक है, रहेगा। हम खा बंद करब। फ्रिज में रखे रहे, खराब ना हो, जा। बड़ी परेशानी बतावा, इतना बड़ाई किहे, इतना बड़ाई किहे, न ली आए, न हमें खाना न देंगे, पानी न देंगे, ऊपर से झौझियात है। का भा दीदी? कैसे? आई लो, अरे भाई। दुल्हनिया तई के खा ले तू। दुल्हनिया तो वैसे ही देत बा। इतनी बड़ाई करत रहे बहिनी। हाँ। टाइम पे खानवा न दे, पनिया न दे, मुँहक बोलिया भारी भय बा। अरे राम रे। हम कहत रहे तो बड़ी बड़ी हाँकत रहू। अरे हाँकत रहे, उहे त हमार अब का बिना करी? जानत हऊ, अंदर के करे का रहती, केहू नाहीं जान पात। पहली दाई सब ऐसे चिकनावत है। सही कहू। कौन गुण पसारी देखावत रही, इतना कुल हमरे बाटे, इतना गुण सहूर बाटे, धने दौलत रही का कही जब परिवार ना लायक रही। अब का बताई, अब जायदा तो जाओ। जायदा भी है हाल रही, देखा का होत है। हैं? या कदा से बोलत बोलत थोड़ा ना हमसे। झौझियात है? तू दुल्हनिया देखे आऊ है? दुल्हनिया देखे त आए। हम का उई दिना सोचे कि कहत रही है कि फिर हम का बोलवाई, हम कहे हरदम झौझियात है, हम भैया बहरोक मनई ये झौझियात बात है। देखा, इतना खर्चा करा, इतना लागत लगावा। चला, हम चलत है भैया, हमसे बोलत ना, हम बोलब नहीं। खाली तू खाए होए हो कि ना? का खाना आने बनैबे ना करे, रात के भात रोटी बासी धरे रही, सब्जी रोटी गरमाई देस। हाँ। इतनी टाइम भात ना देस। अरे मोरी राम, कैसे के बियाह शादी करे भैया? अब चला, तू देखे को तो जा, वही परियासी बाटी, जा देख ला, वही सुती है, जा देख ला। वही सुती है, हम तो उबिया गए हैं। बतावा ले। का तो खाए पिए ना भाई, हमार मूड बहुत खराब है, हम जात है अपन कौनो काम वाम करे, अब कुछ बोले तो बोला से कुछ काम आई है, अब काव कही बहनी, तो आ तो देख के दुख का का वही यार। वो बात बड़ी बड़ी था, बिटियवा कहाँ गए? ओस मिली तनी बहुत तो डिंगत रही। डिंगत रही बाय ना, गब स्कूले आज। स्कूले गए? हाँ, पढ़े गए। बिटिया का, बिटिया का न टिफिन बनाई दे, न कुछ, वो कड़बड़ कड़बड़ नहीं, वो झोटा उखाड़त है। हाँ। बिटिया खबरे मारे से तब का। तब तो सर्वगुण संपन्न रही। हाँ। चदरा बनावत रही, पर्दा बनावत रही, आलर पालर सीखे रही। जा, जा देखा, जा, वही सुती बा, जा देख तू नहीं। चल तू चला देखावा। हम बोलब नहीं लेकिन ओसे। अरे तो वो बोलइबू तन चलियो के आए बा। चला। चला। चला, चली देखी। हे भगवान, बड़ी बुराई बा दुनिया में। अरे चला। चला दिखावा। दिखावा पतोहिया। यहाँ आवा। का है, चैन से सुतै ना देत हऊ, मारत हऊ। का सा सपना में तोहार पानी पियाई दी? जात हऊ दुनिया से? चिल्लात हऊ ऐसे? सुन ला बहिनी, बियाहवा के उतरी है, बिजली फोड़त है। का है तू? बस। दुल्हन देखा रे बहिनी। देखे ना बाटू, मने ना देखे बाटू कि नहीं देख रही से ना है। इनसे खराब ना है। हमारी नहीं है, देख ले। अपन पतोहिया जाके देखना, हमें का दिहा रहे है, जा। हमारे बहिनी पतोहिया तो ऐसन पतोहिया है, तो हमारा हार्ट अटैक आ जाई। हाँ, जा। आए ये घर बिगाड़े दूसरे की। बहिनी तो देख ला। आओ जी ना के बस हमरे घरे। चैन से सुते ना, दुखे से झगड़ा वगड़ा करके सुते तो आई गई चरचराए। हट जाओ। कैसन बाटू बहिनी? देख ला, ला देख ला। अरे माई, देखे तो तबे लोलवाई चलत बा। बड़ा लोलवा चलत बाटे। तो घूंघट में घोटाला जैसे मनई कहत हुए ना आई बा। चली जाओ अपने घरे, हमें सुते दा। ये लागत बा हार्ट अटैक आई जाई तोरे टेंशन में बहिनी, तनी इज्जत से रहा करा। जा, इतनी टाइम तो अपने घर जा, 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 तोरे ऐसे ज्यादा हमें बहुत टेंशन हो जाए। हाँ, आओ जी ना, जाने साथ में नहीं। देखियो। देखे बहिनी। देखे बहिनी। का करबू, कैसे रहबू? कैसे रहबा का? कहते जाए अपन ही रहा, जब वो नहीं है, अपन लिया कहिए, लिया जाइए, हमसे ना मतलब बा। तनका ऐंठ के रखा तब नहीं तो निकल गई है फरार बहुत। पहले तो उतरी है, इतना बोलत है। भाषण देथिन। अब बहिनी कहत बा, का देखबू ना देखे हो। ए बूढ़ा, दिन भर बैठी रह तू ना, लल्ला झाड़ू लगा दे, बल्ला। हाँ, यार, बाबा, वो झगुआ कैसा तू ना। तबे को ढकेल देबो कि हम जब मना करा। देखू, अब ये कहा कि भाई, अब चली दुआरे। हला ला, बटोरा, ना देबो ना खाना, बचन बनाई खाओ। ना बटोर रे, चली हो, आवा चली दुआरे। ए, नहीं, घर देखे, बड़े दुआरे दुआरे बहे। चला, पड़ोसिन, चला। बाप, अब इन तो क्या भर कमाई, चला। माता।